नमस्कार भइया, हम हैं दीपक चौरसिया, अयोध्या वाले। आप सबही के अवधी बानी चैनल पे बहुत बहुत स्वागत करीता है। आज हम लावा है एक ठू पारंपरिक अवधी खीसा, तो सुना जाए ई खीसा। एक गांव में एक जने वरौनी मिस्त्री रहत रहे। उनके एक ठू बिटिया रही। बिटिया का रही, वो एकदम जीव के जंजाल रही। हुवत भिनौखा वो बिना टोला मोहल्ला पटीदारे का गरियाए बिना दतुन कुल्ला नाय करत रही। वरौनी बेचारे वसे एकदम कचियाए गए रहे। रोज रोज वह सुबेर हुए ना कि सबका गरियावे के चालू कइ दिए। एक दिन बेचारे सोचे कि अब इनके बियाह गवन कइ दिए, जाएं अपने घरे, इनसे पाई हम फुर्सत। तो निकरि परे एक दिन बर खोजे। जहाँ जाएं बेचारऊ, बर तो देखे दाखे सब ठीक रहा है, लेकिन जैसे अपने बिटिया के कहानी बतावें, तैसे सब नाही कहि दिए। कहूँ छुपावत ना रहे, उन्हें सब बताए दिए कि ऐसे ऐसे हमार बिटिया बाय। अब भला सब जाने के बाद के बियाह करे उनसे, जहाँ जाए वहीं नाही होइ जाए। तो वैसे कई जगह गए, हर जगह नाही होइ जाए। तो एक जगह एक दिन गए तो उनका एक ठी बेटहना भेटाए गा, मुरहा रहा वो बहुत, वहू बेचारे के बियाह गवन नाय होत रहा, वहू गरजुआने रहा। वो सब कहानी जाने के बावजूदो बियाह करे का राजी होइ गा। अब भइया बियाहे क दूनो वार पसंदी पसंदा होइ गए, बियाहे क दिन पात रखा गा और चट्टे मंगनी पट्टे बियाह होइ गा। अब बियाह होए के बाद जब डोली उठाई जाए लाग, वका उठाए के लइके चले लागे, तो वहीं पहिले देखत रहे होइहें आप सब, डोलिया में एक जगह कोने सूप बांधा जात है, बियाहे में दीन जात, ओका सगुन माना जात। सूप बांध दीन गए वही बासे मा। अब डोलरे डोली लइके चल दिहिन। सेवाने कहीं चला जात हैं, पहिले मनई सेवाने कहीं लइ जात रहा बरात वरात, कि राह वाह उतना तो रहत ना रही, चारी वार घाम रहे थे, कहाँ चला खेते बारी कहीं पेड़ के तरे तरी चले, छाहे छाहे चला जाए। अब जसस वहीं चलें, जसस परगवा बढ़ावें, वसस सुपवा ढब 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 बाजे। जसस चलत जाए, वसस सुपवा ढब ढब बाजे। दुल्हवा रिसिया परिए, कहे, "थोड़ी डोलिया रोका तो।" जैसे डोलिया रोकिन, वही मा से उतरा और सुपवा खोल के वही मार डंडा, मार डंडा पीट डारिस, तूर तार के बहाय दिस उनका। कहत बाय, "दुई परानी हम हई, चार जने डोली उठावे वाले हैं, हमरे सब कुछ बोलते ही ना है, ये ससुर ढाब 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 कान खाए ले हैं एकदम।" उनका तूर तार के वहीं बहाय दिस। फिर डोली उठाइन सब, डोली लइके चले लागे। चलत जाता है, चलत जाता है, थोड़ी दूर पहुँचे, फिर एक ठो गड़रिया वहीं भेड़ी चरावत रहे। जैसे वकरे लगे पहुँचे, तैसे गड़रिया दो तीन दाँय छींकिस फटाक फटाक। फिर दुल्हवा तो एकदम भइया जरि के भुआ होइगा। इतना जोर रिसिया पड़ा कि उतरा डोली मा से और उनका गड़रियऊ पकड़े दो तीन पटकनी दिहिस। गड़रियऊ कहता है, "का भा, का भा, का भा?" कहत बा दुल्हवा, "ससुरऊ, हम शुभ मुहूर्त दिया के अपन दुलहिन विदा कराए घरे लइ जात हई, और ससुर तू छींक दिहा।" उन्हों पटक के मारे बाहर परे। तो दुलहिनिया मने मन सोचत बाय कि सूपे क बाजे और गड़रिये क छींके, इतना पटक पटक मारिन, ओका तूर डारिन, और अगर हम भिनौखवा गरियाउब तो हमार कौन दशा करिहें। मने मन खूब डराती हैं वह। डोली चलत गए, जब घरे संझक पहुँची, जब डोला मा से उतरी हुए, तो दुल्हवा उनका कहिस, "हमें हुवत भिनौखा खाब चाही, नाहीं तू जान्यू, तोहार काम जाने।" दुलहिन के तो हालत खराब एकदम। डर के मारे जैसे सुबेरे उठिन, एकदम सूरज निकरे के पहिले खाना पीना बनाए के धइ दिहिन। वो खाए वाए के अपन खेते चला गा। ऐसे ऐसे रोजे अब वह सुबेरे उठें, बनाए खवाए के, गोरू बछरू सब देखें, दुआर मोहार बहारें और बूढ़ा बुढ़ऊ खूब सेवा करें। होते करते 6-7 महीना बीति गा बियाहे का। तो वरहुनी सोचत हैं एक दिन कि जाई अपने बहिनी के हाल चाल ले आई, काहीं कैसी हैं, बहुत दिन होइगा सनेसो ना आवा कुछ। तब के फिर सोचत हैं, जाई कहूँ पता लागे वैसन दशा हुए उनके, खूब गरियावत हुए, टोला मोहल्ला में झगड़ा करे हैं, मनई वरहन दे, हमरो बेइज्जती हुए। फिर मनई मन सोचे कि चलत हई एक दाएँ पहले गाँव के गोइड़े हम पता लगाए लेइत है, कैसी यहाँ उनके हाल कैस बाय। तो गवा जब गाँव के गोइड़े पहुँचा तो एक मनई वहीं भैंस चरावत रहा। तो कहत हैं वरौनी, भैया, पिछले सलिया जवन बियाहवा भवा है एक ठी लड़की एक तोहरे खिए, कैसी बाय उ? ठीक ठाक से रहत है? मनैवा कहिस, अरे भैया पूछो ना, वस पतोह तो दु चार गाँव मा केहू के न हुए, एकदम गऊ बाय गऊ, बेचारी अपने काम से काम रखत है, एतना कर्तव्य बाय कि ओतना केहू के पतोह ना है ना। एतना सुन के तो भैया वरौनी गदगद होइ गए, उनके जीव का तसल्ली पहुँची। तो फिर साइकिल आगे उठाए गए, आपन गट्टा वट्टा ले और चल देहे। जाके पहुँचे, बिटिया के हाल चाल जाने, बिटिया गोड़ धरिस, कहिन, बहिनी बहुत दिन होइगा, चल तू हमें सथवा दु चार दिन घूम आवे। उन्हों कहिन, चला ठीक है बाबू, चलत हई, आपन लियाए लाए। तो भैया, एतना सा रही कहानी, जौन एक ठी कहावत बाय कि जहर का जहरे काटत हैं, जब तक उनके साथे यस ना डर बनावा गए हो तो सुधरती ना। तो भैया, आप सब जरूर बतावें कमेंट बॉक्स मा कि कहानी कैसे लाग। आप सभी का बहुत बहुत धन्यवाद। जय सिया राम, जय अवधी, जय अवधी बानी। नमस्कार भैया।